भूसा वूसा दाए होइगा गौवा में? हाँ। बेचबू भूसा? हाँ, बेचा। अपन वाला? हाँ। तू बेचबू? हाँ, हम भाई ना बेचब। हम ठंडी में बेचब। हाँ, नहीं भाई, हमें काम बा, तो ही मारे हम तो बेचब। बेचबू भाई, बेच ले, हम तो लेकिन ठंडी में बेचब, ठंडी में ये जान लिया, महंग महंग काम है। हमें पैसा ही जरूरी बा। अब तो जरूरी बात है, तो बेच लिया, हम तो ये जान लिया, लेकिन ठंडी में बेचब। नहीं, हमें हरिये बेच ले भाई, हमें जरूरी बा। तू अपन भूसा बांट लिया, आधा तू ले लिया, आधा हम अपन ले ली। तू उठाए लाओ, हम अपन बेच ली, चाहे हम बेच ली, उठाए लाई, चाहे तू बेच ली। नहीं, तो हम बेचब ना, हम ठंडी में बेचब, लाइक धरब। हाँ, तो लाइक धइए भाई, लेकिन हम बेचब। हाँ। अच्छा, बताओ, गौवा दे रहा तुम्हें ना? नहीं, कहाँ गौवा देसी? ना देसी? नहीं। हम तो कहे कि जान चोरा लुकाए दे रहा। बा, दिया बना के। हाँ, झूठा रहा, बेईमान रहा, दिया बना के। चलो ना दीन, अब की उनका होशियारी, उनके। लेकिन कै रुपया कुंटल बेचबू तू? अब कहत 1200 रुपया कुंटल बा। हाँ। लेकिन 1300-1400 दे, तब दिही। हाँ, तो उतने में दिए, और कितने में दिए? हम ठंडिया में बेचब, ठंडिया में। तो 1500-1500 रुपया कुंटल जाए। अगर 1500 रुपया कुंटल जाए, तो हम ये जान लिया 2000 अरे राम कुंटल दिए। तब तो तहार चानी होइ गया, तब तो तू एकदम पैसा वाली होइ गई। अरे, हाँ। ये है जा कटाऊ, अब की दिही ना, वो कह रहे दे देवा तो ये सबका। हाँ। अब की इनके पता चले, अब की जब अइहे ना, तो वही लागे इनके चूना लगावा जाए। हाँ, तब का? जब काटा जाए ना, हाँ। आवत के कौन हुआ बने, नगीचे घर बा, दूर घर बा। हाँ। जल्दी कहिए तो दी दुई बोझ नघाई दिए जाए। दुई बोझ ला ला धर दीजिए। चला जाए सिवियर एक टाइम। हाँ। अब एक बोझ तू ले आओ, एक बोझ हम ले आओ। हाँ, दुई बोझ होइ जाए। दुई बोझ होइ जाए। और फिर संझा जब चला जाए, तब एक एक बोझ लावत जाए। फिर एक एक बोझ ले आओ। ये खाए मेरे निकल जाए, जैसे पहले सबका ये धोखा दी। वैसे न हो। वैसे एक एक के चूना लगाओ। हाँ। बड़ा बहुत चालाक बना थे, तब। कटवाए ही दिन ना। तब बहुत बाटे, जानते ना है। पंडित केतना हुआ थे। ललचिया हुआ थे बाबा। हाँ। पंडित। पंडित, हाँ। हाँ। चला ठीक बा। बहुत ललचिया हुआ थे। बहुत ये जान लिया पे सबका कह रहा, वही मारा हमें आने ना कह रहा कि जो तो चला हम चलत है खेते। हमहू चली टहरी। चला। घाम आई है, घाम हुआ तो घाम वहाँ का ठंड होई के बा, चला। हाँ, टहरी आई वैसे तब हवा बड़ा लाग जे। दूर तो ना लेके जाओ। नाही, दूर बा, नहर किनारा बा। हाँ, चला। चला, का बोतल पानी वानी ले लूँ, हाँ? हाँ, चला, ले लूँ। अपने खेत तू कुछ ले लू, खाए पिए वाला। खाए पिए वाला हमरे सब कुछ ना है ना, वैसा है। कुछ ना है ना? इतना बड़ मनई है, कुछ है ही नहीं। नहीं, बड़ मनई हो तो जाए दूसरे गेहूं काटे। अरे, गेहूं काटे जात हो तब तो 5 पाव बिस्कुट ले लिया। गुड़ रहा, आज हम गुड़े सोठी वाली गोझिया बनाए डारे। हाँ, लेकिन बड़ी ललचही हो, देखू ना आई। चला, खाना के ना रहा ना? खाना से का लाई दई गई होती तो जानित की हाँ दाल वाली पूड़ी बनाए रहे हम। और गुड़े गोझिया वाली गोझिया बनाए रहे, गुलगुला से। बहुत। अरे भाई, दो तीन ठी रखा बा। दूसरे के मांग के खाए लेथिन, आपन खवा के इनके बड़ी लालच रहा। बहिनी जाओ। हाँ, बहुत ललचहिन है। दतवा से काटे कटती ना है ना। कौन मेल तू बनाई? अब चला, वैसे चली, अब ये जा लिया, ले लिया, पनीर वनीर। जब कब्बो ढंग से हुए तब बनाई। का करी, जब कब्बो बनाए खाए हुए। जब कुछ अटबे ना करत तो कहाँ बनाए खाओ? ये मोल वोल लेके खाए ली थी। हाँ। वैसे तू ललचहिन रह जाबू जिंदगी भर, कंजूस का करी? हाँ, हम कंजूस रहब। तू कंजूस रहबू। तू तो बड़ी वो है। का बड़ी है? दिलदार है। दिलदार तो है ये, देखा बढ़िया खटिया बिछाए, बढ़िया बैठाए हैं, नल बहारे ये तनी देर से आए ना, कहे, "खा बहिनी, लाओ पानी वानी दे दे।" अरे तो अबही बोला बतला तब पानी, कि पहुँचा पानी तो का पियाई। का? खांसी आवे रात के, मोबाइल रहे संझे से, वह निहा तोहार बा, प्यास लाग रहा है वही। अरे तो जैसे पहले देखा, बोला बतिया। जैसे आयु बैठियो, तंची बोला बतला, तब पानी मंगाई तो गेदहरे बला गई। का तोरे खेत जाई, तुरंत पानी लेके दौड़त ही। कहिया तुम्हारे खिया आयो? अबही कल्हिया गए रहन। जूता दरवाजा बंद कइलू, कहीं आई गई मांगे। हाँ। और का? तब का? चला बहिनी, ना तू हमें पियाओ, ना हम तुम्हें पियाओ। हाँ, चला। बस। चला, रह दिया यहीं पे, चला खेते चला। चला। हाँ, चला। चला अपन खेत वो देखे, लेकिन हमारे खेते काम की हुई। अच्छा? चला।